जिए उए के मन नाई कहत, मर जाइत तो ठीक रहत। अब ई घर में हमार कौनो इज्जत नाई रही है। जे घर में सवत आइ जाए, उ घर में का इज्जत है? नैहरे गएन, नैहरो नाई रह पाएन। हाँ, कौन बिटिया रह पाई नैहरे? हाँ, शादी के बाद महतारी बाप आपन जिम्मेदारी खतम करत हिन, त हम बोझ नाई हो सकित ना। अब हम यहीं आइब, अउर कहाँ जाइब? हमार जीना हराम होइ गया बा, जियब से यार मरब अच्छा बा, जियब नाई। का हो दखिनहा, काहे बड़की जिज्जी मुड़वा भतवा दई के बैठी हैं यहाँ? कौन ऐसन बात होई गए? अब पता नहीं काव ललकी जिज्जी, केहू घर के बात काव जाने, हम तो रहेन नहीं, हम तो चल गए नैहरे। अब पता नहीं काव इतने दिन में होई गए। अरे जिज्जी, अरे जिज्जी, तहार जर जात बा खनवा हो, काव सोचान बैठी है यू? अरे ये बड़की जिज्जी, का करत हियो? ये ललकी जिज्जी, तो बड़की जिज्जी सुनते नहीं हो। चला नगैया देख के चली, काव कहत, काव सोचत ही। अरे ये बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, काव सोचत हियो? कुछ नाई हो ललका दखिनहा, आवा, आवा, बैठा, आवा। अरे बैठब नाई जिज्जी, टाइम नाई बा, काव भय, काहे सोचान बैठे हुआ, का होई गए? अरे ललका दखिनहा, तुमसे काव बताई, काव बताई अपने घर के हाल। हम अपने घर के हाल कैसे छिपाए पाइब केहू से, हाँ, कहाँ तक छिपा पाइब? अरे बड़की जिज्जी, बताइबू तो का होई गए, नैहरे चली गएन हमरे लोग, इतने दिन में का तोरे साथे अनहोनी होई गए, हाँ, का होई गए? अरे दखिनहा ललका, हमार जिंदगिया तो उखड़ी गए, उखड़ी गए हमार जिंदगिया। झिनकुआ के पापा दूसर शादी कैलिन, एक ठो मोटासा के ले आइन, अंग्रेजी मैम हो कौनो, वही के ले आइन सदिया कई के, अब हमार का होई? अरे राम हो राम, अरे मोर मैया जी माता जी, बड़कनू दूसर शादी कैलिहिन। अरे राम हो, ई तो हमार तो जमीनिया धरतिया फटि नाई जात। अरे गजब होई गे, बड़कनू दूसर शादी कैलिहिन। हाँ हो दखिनहा, झिनकुआ के पापा दूसर शादी कैलिहिन। नैहरे चली गए रहन, नैहरे केतना दिन रहब, चली आइन हार मान के, यहीं रहे के बा, अब जिए के मन नाई कहत। अरे हमार जिज्जी, बड़कनू से ई उम्मीद नाई रहा कि ऐसन कारनामा कई देइहैं। तो बड़की जिज्जी, तू कुछ नाई कियो पुलिस थाना? अरे हमार जिज्जी, पुलिस थाना कह दियो, मेहरारून का बड़ी सुनवाई बा, और बड़कनू चल जइहैं जेली में। हाँ, ऐसे कैसे तोरे रहत में दूसर शादी कैसे कर सकत ही ना? ई कानून नाई अलाउ करत। हाँ, चलो तू, हमरे लोग तोरे साथे हई, चलो तू केस करो पुलिस थाने पे। ऐसे कैसे बड़कनू दूसर शादी कैली ना? कैसे कैली? उन्हें दूसर की मेहरारू छोड़े के परी, तोहरे आछत में दूसर मेहरारू नाई ला सकतीन। अरे नाही ललका दखिनहा, इहे तो हम्मे डर रहा। गउँवा में सोचन बेइज्जती होई, सहज चली गन, सहज चली गन। पहले इनका चक्कर रहा, नाई ध्यान दिहन। सोचन कि अरे सही होइ जइहैं, अब से सही होइ जइहैं, अब से सही होइहैं। हम्मे का पता रहा दूसर बियाह कई के ले अइहैं। का हंसी हसारत करवाई, का करवाई? इतना हमरे कहाँ पैसा बा जाई हम मुकदमा लड़ी? हाँ, कैसे का करी? अरे हमारे जिज्जी, ऐसन कौनो बात नाई बा। हाँ, मोदी का राज हो, मोदी का राज। यक्के ठू अब्बा दई द्या कंप्लेन, अब्बा बड़कनू जनी बाज के चला जइहैं। दूसर तोहरे रहत, जब तू तलाक देतू तब वो दूसर शादी करतीन, और तोहरे रहत वो कैसे दूसर मेहरारू ले आई ना? कैसे दूसर? ई तो बर्दाश्त ना करा। अगर ऐसे तू बड़की जिज्जी बर्दाश्त के लेबू तो कुल मर्दे ऐसे छूट पाए जइहैं। हाँ, कुल मर्दन का मन बढ़ जाए, ऐसे कुल मर्दे करिहैं। और हमारी जिज्जी हम कहत ही सहा ना, सहा ना, चला एक ठो केस करा और पुलिस आवे। हाँ, यस तो नाई काम चली बैठ के। कैसे सवत तू बर्दाश्त करत हियो? हाँ, हमार बड़की जिज्जी, ऐसे तोहरे साथे गलत नाई होवे देब। हाँ, चाहे जौन लग जाए, जेवर गहना बिक जाए, लेकिन तोहरे साथे गलत नाई होई। बड़कनू गजब कई दिए हइन, बड़कनू को का छोड़े के परी जहाँ से लइके आहिन। हमरे बड़की जिज्जी के रहत, वहाँ दूसर मेहरारू नाई लइहैं। अब चलत है, अब सलोनिया के पापा से कहत है, यहाँ ऐसे हम लोग नैहरे नाई रहन तो तुहाँ अकेला पाई के वहाँ दूसर मेहरारू ले आइन, ऐसे। बड़की अम्मा, बड़की अम्मा, एक ठो वकील हमार परिचित बाटिन। हाँ, चलो मिलवाए दी, बहुत बढ़िया लड़ाई लड़थिन केस। हाँ, वो कोनो केस हरतिन नाई। हाँ, चलो, चलो कचहरिया में, हम चलो बयान मिलवाए दी। हाँ। अरे नाई रे कलुआ, ऐसन कैसे करी? हमरो दू ठो लड़के हैं ना, दू पतोह हैं, हंसी हसारत हो नाई सही बा, हम ही बर्दाश्त कैली। नाई बड़की जिज्जी, तू सही लेबू तो ऐसे धीरे धीरे कुल मर्दन का मन बढ़ जाई। और ई गलत हुए, कानूनी जुर्म हुए। हाँ, कुल मर्दन का मन बढ़ जाई तो सबके साथ ही ऐसे करिहैं, सबके ऐसे, सबके मर्द ही, हमरो मर्द ऐसे कल के कर सकत है। और आज जो बड़कनू झेल लेइहैं तो कुल मर्दे थर्रा जइहैं, फिर कपिहैं, दूसर शादी करे नाई सोचिहैं। हाँ, हम लोग साथे है बड़की जिज्जी, तुम्हें तहार हक दिलवाए के अब हम लोग। ऐसे कैसे बड़कनू दूसर मेहरारू और देखो भाई बहिन, काव भय, बड़कनू काव किहिन, और बड़की जिज्जी क हक हम लोग देवाएन कि नाई देवाएन, ऐसे एका देखे खातिर हमरे चैनल के सब्सक्राइब करा। हाँ भाई बहिन, हाँ, एकरे आगे देखे के लिए सब्सक्राइब कर लो, तो अगला पार्ट बहुत मजेदार होए वाला है। बड़की अम्मा वकीले के यहाँ जइहैं, जज के यहाँ, हाँ, और कहानी बनाइ दिहैं बड़के दादा का।